और तुहूँ सुन लियो भैया, हुआँ पहुँचे के बाद जनवासे में पानी पत्ता के बाद थोड़ा दवाई पानी हम चाहे लगाए रही चाहे नहीं, वह पर तुम्हें ध्यान नहीं दिएगा है। नौता के बियग तू हमें दे दिहो। ई ना समझो कि हम चोर होई, हमरे दिल में खोट है। हमरे कहा के मतलब ऊपर से ही बगल ऐसे पखुरम दाब के टहरा पूरे टेंट में। लोग जाने कि हम अगुआ होई, जिम्मेदार व्यक्ति हन। आज हम जौन तोहे रिश्ता देखाई, त हम चाचा समझ लियो कि एकदम सोना है। और कहा कि मतलब जो शादी ब्याह में थोड़ा बहुत झूठ बोले के पड़त है। बहुत रिश्ता देखान तुहैं, लेकिन ई रिश्ता जौन है, तुम्हें पसंद आई जी। एके गारंटी हम लेता है, लेकिन एका जान लियो भैया, अगर ई बियाह तय भा, तो हमें दुल्हा गाड़ी में सबसे आगे बैठायो और हुआँ जनवासे में जाए की 70 वाली और एक प्लेट चाट दे दिहो। यही हमार डिमांड है। देखो झूरेलाल भैया, हम कहित बाटे कि तुहें एक साल होइगा, एक साल मा तू सात आठ रिश्ता हमरे बेटवा के तई देखायो। हाँ, देखायन तो। एको तई भा? अब की होई जे, अब की हम कसम खाई तहन। यही के मारा तोहरे बाती पे हमें विश्वास नहीं रही बा। अगर कैसन अब की ना तय भा तो तू काल्हिन मर जाओ। हम बताई सन तय जी, बहुत पक्का रिश्ता बा, एकदम नंबर एक लड़की बा, चलवाओ। वो तो अब देखित बा। अब कहा कि मतलब है भैया, जैसे रिश्तेदारी लाग बा, तो हमार साढ़ू हुओ, तो 2-3 साल से हम रिश्ता दिखाई थन, गलत नहीं करता हन। हमार बस यही मतलब है कि अपनी कलछरिया घरा बस जाए। हाँ, वो तो है, दिखाओ तो को रिश्ता भाई। हाँ, और अब की रिश्ता जौन है ना, बहुत बढ़िया घरा है। और जौन है लड़कवा, लंबा चौड़ा है, थोड़ा बस हल्का सांवर है बस। और जल विभाग में कोनो पद पे कार्यरत है वो। हाँ, बपवा, जूता चप्पल को कारोबार है भाई साहब, कि जलवा है एकदम। अच्छा? हाँ। कहिया चला जाए साढ़ू भाई देखे? बा यार साढ़ू भाई, यही मुँह से हमरे गारी निकरत है एकदम। अब काहे हम आवा हन हियाँ? तो देखे आवा हन? हम लड़का वाले के जबान दे दे हन, हियाँ आवत है, पूछत का हो, कहिया चला जाए? तैयार हो, जल्दी चल निकल आओ। आ जाए? तुरंत। हाँ। दौड़ कपड़ा पहन के आओ। फर्जी वाला काम कर। ए, यही मुँह से गारी निकरत है। अरे अब का बा साढ़ू भैया, कपड़ा पहने जाइत हन। ई इंदरिया हमार बाप ले जइहैं। हाँ, उतनी दूर से लेके आवत बाटेन। हाँ। चूतिया के चूतिया रहबो। सोची तहन घर बस जाए, थोड़ा शादी ब्याह में झूठ फूर बोले के परत है, घर बसावे के ताई। अपना चौंघड़े निकल गए तो कहो सढ़ुआइन उन्हें मुँह देख के आई थे हम, नहीं तो हम दिखाए ना परी तोरे खिया। करम फूट रहा सारे का हमार। अदला बदली कइ देहे होते भगवान तब भव। तोर मेहरारू हमार मेहरारू, हमार मेहरारू कहूँ अंते। निकलबो अब यार। और कहा के मतलब हुआँ चल के तो मुँह आपन लिबिर लिबिर खोले हो ना साढ़ू भाई, नहीं तो हमार मूड किंचिन भरे में खराब होत है। और सुन लियो, शादी ब्याह में थोड़ा बहुत झूठ फूर बोले के परत है। हाँ, हाँ, आपे बतियाओ, लेकिन तब्बो बात साफ होए के चाही, बिटिया के बात है भाई। नहीं, तुहैं का लागत है, हम खड़बियहड़ हन? ऐसी बात नहीं है साढ़ू, लेकिन कौनो बात हो जाए कल का, तो हमहीं को, तुहैं का तो भोगे है। अरे यार, हुआँ बतिया के के बा, हमहीं तो के हन। अच्छा, अच्छा, ठीक है, चलो। हाँ, यही लिबिर लिबिर तोहार आदत खराब लागत है यार। और सुनो, जौन दिल मा तोहरे प्रश्न होए, चल के हुआँ पूछ लिहो, बस। हाँ, पहुँचिन गा हो। एक मिनट, ये रुको, थोड़ा सा लघुशंका कै ली। हेलो, अरे कहन कि तोहरे गाँव के लगे पहुँच गा हन। और दोनों ने एकदम अप टू डेट तैयार रहो, लागे ना। हाँ, होई जाए यार, हम जानी थन बियाहवा तोहरो लड़कवा के, नहीं तो हम इनका कहबो बाद में। रखो, चलो। हाँ, चलो। सब याद है ना जितना बताए हन? हाँ, हाँ, याद है। कहाँ लटका रहा थे यार, हुआँ सब तैयार हैं, तोहरन जाती लेट भा है। नहीं, नहीं, चलो। आओ, आओ। ओ भैया, इमरजेंसी आएगा रहा ना दो ठौरे। हाँ। तो हम कहें जल्दी से निपटाए दी, सबही आवत होई हैं। बैठो, बैठो सबही। बैठो, बैठो। कुर्सिया बैठो, कुर्सिया पे। हम कहत नहीं रहेन कि जूता चप्पल का बहुत बड़ा कारोबार है। आओ बैठो। बस एका तूर लियो अब। भैया, और सब बढ़िया बा? हाँ, बैठो। इनहीं हुआ हमरे साढ़ू भाई। तो कहा कि मतलब मिलाए देहेन, अब दोनों ने बतला लियो भाई। ठीक बा, ठीक है। ये यहाँ पर बैठो तू, यहाँ पर नीक नाहीं लागत। हाँ। अब जवन पूछे के पूछ लियो। अब का पूछा जाए, साढ़ू भाई बताइन देहे हैं आपके बारे में। भैया, ये बताओ, बिटिया कुछ पढ़े लिखे है? हाँ, पढ़े है। अभी समझ लियो कि हिंदी पढ़ लियत है। हाँ। सिलाई कढ़ाई कुछ? औरत बना लियत है यार। अरे, सब गुण संपन्न है, सिलाई उलाई सबका आजकल उबे करत है। ओकरे इंस्टाग्राम पर 1.5 मिलियन फॉलोवर हैं। बहुत बढ़िया भैया। रील बनावत है, सब वायरल होत है। अच्छा, सब छोड़ो, तुहूँ कुछ बता दियो लड़का के बारे में। कहे के मतलब काल का कहे के ना रहा है। का करत लड़कवा आपन? लड़कवा? भैया, बतौतो नहीं। अरे, ये सब जानत ही भैया। अब बताए तो हन भैया कि लड़कवा जल विभाग में बहुत बड़े पद पर कार्यरत है भाई। अब आगे की बात करो, जौन है लेन देन, अब सब। अब देखो, लेन देन के बात बाद में होए, हम कहे समय बहुत कम है। कई बीघा खेत होए अपने? अब भैया, ज्यादा तो नहीं, लेकिन 15 बीघा खेत भगवान देहे हैं। अच्छा, 15 है? हाँ। हम तुम्हें 10 बतावत रहन ना, कहे के मतलब छुपाइन है 5। अच्छा। कम ना निकरे, ज्यादा निकर जाए। हाँ, दिल बड़ा है, देखत हो। ई बताओ भैया, इस समय जोताई अपने यहाँ कै रुपया बीघा चलता है? अब देखो भैया, जैसे झूरे में जोतोबो 350 लियत ही। हाँ। और अगर पानी है खेते में तो 500 रुपया बीघा। तो जोतावे के का यार? साढ़ू भाई, चूतिया वाली बकते ही कर दिया तू वही यार। ये खेत जोताया हुआ तू, काम के बकते ही करो। के जोतत भैया? अरे सुलेमान। हाँ सुलेमान, तुहे ना विश्वास हो, जाओ सुलेमान से पूछ लियो। अच्छा होगा हम तोहरे यही लिबी लिबी आदत पे हमें क्रोध लागत है बस। साढ़ू भाई, गुस्सा हो ना भाई। अब देखो भैया, 6 बीघा हियाँ गोएड़े है और 6 बीघा तालब है और 3 बीघा पुराम है। हम सब इकट्ठे जोताए ली थे, जितना कहा तो उतना दे दी थे, पैसा कौड़ी की बात नहीं करी। बात दरअसल ये है भैया ना, हमरे तरफ 500 रुपये का झूरे के खेते जोताई लिए थे, वो हम कंफर्म करत रहे कि इधर कितना बा है। बहुत सही, बहुत सही मुद्दा पकते ही कहे हो तू। हाँ। हाँ, जौन है अब बियाह कइ दियो किनारे, पहले जोताई पे चर्चा कर लियो। नहीं, हम चूतिया हन, 3 साल से जौन है हम लाग हन कि हाँ कौनी खान बियाह होइ जाए, लेकिन तू रुको, हम सुलेमान कीड़ा के फोन करीता है। अच्छा, रहा दो साढ़ू भाई, रहा दो। पूछो, अब हम सुलेमान कीड़ा का फोन करीता है। साढ़ू भाई हमारे जिद्दी आदमी हैं। हाँ, सुलेमान भैया, अरे कलुआ खियाओ तू बताइए। हाँ, हाँ, कलुआ के दादा, हाँ, बुलावत है। हाँ, थोड़ा 2 मिनट बस काम है, आवत है। अब कलछरिया के बियाह तू कइ दियो किनारे। हाँ, अरे साढ़ू भाई, गुस्सा ना हो करो। हेलो, हाँ भैया, भैया तोहरे लंग ट्रैक्टर जाए ना पाए, हुआँ रास्ता में फंस जात है। हाँ, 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 ठीक, ठीक है, ठीक भैया। हाँ, अब बताओ भैया, काहे बुलाए? बतावे कि यही आहे भैया, तुहें जैसे ई बतावे, कंफर्म करे का है। हाँ, हाँ। इनके तरफ जोताई महंगी चलती बा, तोहरे तरफ कितना चलत बा, ओका इनका जरा बताई दियो। हमारे साढ़ू भाई हुए, चूतिया भाई, बताओ, करम फूट है साले का। ऐसन बात नहीं ना भैया। हाँ, तब कैसे बात है? दरअसल हम ई जाना चाहत रहन हैं कि यह भैया कुल कै बीघा जोताई आपका दिया थे? अब भैया इनके कुल खेतवा हमहिन जोती थन। हाँ। तो 2.5 बीघा के मिलत है जोताई। अच्छा, गोइड़े कितना खेत है इनके? गोइड़े पे 1 बीघा है, हाँ दादा, 1 बीघा है ना? और ताले पे 1 बीघा है। अच्छा, और पुरौआ पे? पुरौआ पे 10 बिस्सा है। भैया, हम तो सुने ना कि भैया के पास 15 बीघा खेत है कुल मिलाए के। कवन चूतिया कहत रहा 15 बीघा है? 15 बीघा के जोतौनी हमार साल भर के लाखन रुपया हुअत है। तू जाओ भैया, यहाँ गंभीर मुद्दा बात होत रही है, जाओ। बुलाए रहे तो चले आए रहे। नहीं, नहीं, ठीक है, जाओ। हम तो सोच रहे हैं कि सढ़ुए हमरे चूतिया बाय। तो साढ़ू भाई, ये तो कहत है 2.5 बीघा खेत है, ये कहत है 15 बीघा खेत बाय। जिंदगी में चप्पल सीन है, वैसे चप्पल खानी दिमाग हो है, हरामी। अच्छा, छोड़ो वो सब मैटर, लड़कवा दिखाई दियो भाई। देखो, कहा के मतलब ई है कि खेत बारी बहुत मायने नाही रखत। हाँ, हाँ। लड़का कमासुत तो है, बस वही है, जल विभाग में भाई कार्यरत है कौनो अच्छे पद पे। हाँ, लड़का कहाँ है? अरे, फोनवा केहन आवत बाटे? फोनवा नहीं, तू कटहर के हो यार, फर्जी वाली बकतही करत वही। रुक जाओ, एकदम फिर से लगा। हाँ, लगाओ, बुलाओ। कलुआ। अब दोनों जने के मिलाए दिहन, दोनों ने समझ लियो। बाद में कुछ बनत बिगड़त बा, त वो गलती ना निकालो। लेकिन एक सुन लियो, तुम्हें साफ बता दे बाटेन, बराती चलत के दुल्हा के आगे वाली सीट पे बैठब हम बगले। और तुहूँ सुन लियो भैया, हुआँ पहुँचे के बाद जनुआ से मैं पानी पत्ता के बाद थोड़ा दवाई पानी हम चाहे लगाए रहे चाहे नहीं, वह पर तुम्हें ध्यान नहीं दिएगा है। नौता के बियग तू हमें दे दिहो। ई ना समझो कि हम चोर होई, हमरे दिल में खोट है। हमरे कहा के मतलब ऊपर से ही बगल ऐसे पखुरम दाब के टहरा पूरे टेंट में। लोग जाने कि हम अगुआ होई, जिम्मेदार व्यक्ति हन। इनके पैसा कौड़ी के हमें दिक्कत नहीं ना। और साढ़ू भाई तो चूतिया हो, हर जगह ऐसे बिलबिलान रहत हो। तोहार लौंडवा आए यार कि ना आए? जल विभाग वाले ओकर रोक ले हैं। या है ये। कल्लू भैया, आओ जल्दी, या देखो हियाँ चाचा आवा हैं। कहा के मतलब संस्कारी है लड़का, शर्मात है, बिना आज्ञा के नहीं आवत। गोड़ छुओ चाचा हुए। बैठ, नहीं गोड़ ठीक है, बैठो। अब जौन सवाल करे के होए, कह लियो। जल विभाग में कार्यरत है, कौनो अच्छे पद पे भाई। अच्छा, अच्छा। का नाम है बेटा? भाई यार, साढ़ू भाई एकदम चूतिया है का तू? नाम में का रखा है? कलुआ, कलुआ सब ही कहत है। सेठ प्रताप सिंह नाम है। अरे यार, तुम पूछी का हो फिर? काम के बात करो। अच्छा, देखो, लड़का पसंद बा हमें, ठीक बा, जौन बाटे है ना, आप लोग आदमी अच्छा लागो हमें। मुन्ना, ये बताओ, जल विभाग में कौने पद पे कार्य करत हो? ताले में मछरी मारत भैया, रोज 3 किलो लेके आवत ही। चुप रहते हो यार, हम जानी हमार सढ़ुआ चूतिया बा, तुहूँ चूतिया हो एकदम से। अब कहा के मतलब कि जैसे कमात खात है यार। अरे साढ़ू भाई, नहीं चूतिया ना हम चूतिया, सबसे बड़ा चूतिया तू हो। ऐसे घर में लाके हमार रिश्ता करावत हो बिटिया का। 3 साल से तू हमें यार ले जाके फंसावत हो, तो हम फंसन नहीं। भैया तू माफ करो, हम अपने बिटिया का रिश्ता हेर लेबे। हाँ। हेर लियो। हम जाइत हन। जय राम भैया। तू जय राम। जय राम। नाम बताओ, तमीज नहीं ना, बियाह करी हैं। टलुआ ना हो बा, टलुआ। अरे साढ़ू भाई चूतिया, हमान गलती होइ गई। 1 साल रुको, बियाह कराए दिया। एक हथवा ना, ऐसे डाल के खोल दी बस। नहीं। साढ़ू।